हे दर्जी, हे दर्जी, सिल दे रे चोलिया हमार नजरिया बंद कइके। हे गइली मैं बीच बाजार नजरिया बंद कइके, एहो नजरिया बंद कइके। हे दर्जी, हे दर्जी, सिल दे रे चोलिया हमार नजरिया बंद कइके। बढ़िया बढ़िया दर्जी हमार साइज नाई सी पइहें चाहे जतना गाई। ये दादा, ई तो बगेदू काका आइ परे। कहूँ गनवा ना सुन लिहे हुआँ। का हो बगेदू काका, मने तोहरे तमीज उमीज है कि नाई हो, ना खोखे ना खखारे, केहू घरे ऐसे कैसे चला आवाला हो? अरे मने कुल बगेदुए काका गलती है, सिल दे रे चोलिया हमार नजरिया बंद कइके ओसारा म बैठल आपत ही। अच्छा, कौने कामे से हो? अरे तोहरे बुढ़ऊ लगे आ रहे हैं ना, और का करे? हाँ, एक छिनरहा हमरे बुढ़ऊ, एक छिनरहा ये, दोनों जने दोस्त हुआ। बुढ़ऊ हमरे वहीं कहूँ जा देखो, बूढ़ा कचरा में घुसर के बैठा हुइहैं, पतवहे लगे ना आए चबदा हाँ। और देखो बगेदू काका, केहू घरे भाई जाओ तो खोखे खार के जाल करो, न जानी कौने अवस्था में के हुए उठा बैठा। चोलिया चोलिया कह के गावत है तब ना लाज लागत है, चली ही हम सुधारे। मेहरा मरद दुआरे टाटी। हे जीजी, का करत हो? अरे आओ रे दखिनहिया, हियाँ आओ। अभी नहीं एक जने बगेदू काका गउँवा के रहे, जौन आ रहे बुढ़ऊ खेरत, मेहरा ऊ नहीं का, ना खोखे ना खखारे रे, ऐसे बार बार खोले। और हे दर्जी सिल दे रे चोलिया हमार नजरिया बंद कइके, यह गनवा गावत रहन रे। मूड बन के तो हंसाई गए तो गाय परेन, बस आई गए बुढ़वा। आ जीजी, उ जनम का मेहरा हुआ, पतोहिया नहीं रख लिहे रहा, देखे नहीं रहियो। यही मारा तो बनाए दिहन मुँह पुन के। अनी करी हमारे जीजी। हे जीजी, कोनो काम ही का? कामे तो हइये है, बकरियन का बासी भात धरा रहा रे, तो सोचने के एक चियका गवा डाल दी, कुल खाई लिया। वह उठ के नहीं जात रहे, तैसे बगेदू बुढ़ऊ आए। आ जीजी, चलती हो ना? आओ चलो चली, पहले ही प्रजापति के नाती भवा है। चलती देखी आवा जात। अबहीं जीजी परसलिया एक नाती भा है, तेउरसा भा है, हो फिन 2 साल पहिले भा है, चार चार नाती, पाँचवा नाती फिनो दादा। हे बहिनी, एक ठो दुई ठो हुआ तो जाबो करे। हर सलिया जब वो गाय भैंस होई गई, बच्चा देथिन तो कतना जाए मिली। हाँ, ना सके ढीढ़ा का होई गए, अबहीं चार चार ठो भई ना हो, फिर पचवा नंबर लगाई देही। हाँ जीजी, पहले ही प्रजापति का बेटवा हरदम में विदेश से रहा था, तो ये पहिया दादा यहाँ धक्का धक धक्का धक होई जात था। हम मतलब तो बुढ़ावे खुआ कोला। अरे बहिनी, चुपाई मारे रहो दादा, देखो हमसे कह दू तो चलिए बुलाओ, केहू से ना कहो ना, कहा सुनी होए लागी। आ कवन भतारा काटी कहा सुनी करी जौन कहे लायक ही। हरजइनी और लोग अपना जीजी पुतवा गाड़ो लोग चाहे जवन कह दिया, और अगर हमरे मुँह से निकल जाए तो पूरे गाँव हो जाए दखिनहा कहीं, दखिनहा कहीं। ये तो बतिया तू सही कहते हो। तो वह तो कही था, बड़ी हरामिन कुल ही गाँव भतार गाड़िन। हे दखिनहिया, अरे आई गए दाव से तो हमरे मुड़म तनी दुई ठो ढीलो खदियार देते रहिए। ले ले, यही चीज का हमरे डर रहा, यही चीज का डर ललको जीजी मारे डारा था हमहू क। जब आओ तब ये ढीलो हरवावे लागई। फंसाई अब तो करिया रे। कहो जीजी, भतारे के लेके सूतती हयो, तो ढीलो परी नाही? यार वहाँ जात हइया, कान केकरे केकरे लगे चबरी को आवत हइया, तोहरे मुड़ में चीलर डार दिया था। कहो हम कहा थी तू नाही सुत्ती हो? हो, तो हमरे मुड़े फर्दा मचरा रहा था, हमरे मुड़े में ढीलो परे पाई। आज तू बरवा खोले हो, नाही तो 10 किलो का जूड़ा लटका लेती, वहीं जा जा कुल घुसरी जात है बड़े जने मुड़वा में से। और तब के मर्दवन का जानत ही जीजी, बहरे मेहरारू से बहुते चबत चबत बतुआत हा, वहीं ढिलवो ले आवत हा। अरे हमरे मन के तो आदत खराब है ये है। अरे दादा रे, खौरा बरा है उते। गजब नरक भय। जीजी देखात तो नाई है एक्को, हे कुल मुड़वा में तोहरे रूसी ही, उहे कुल कलबलात है। ढीलो सीलो नाई है। अरे देख मंगिया मंगिया पजिया पजिया सुतारे, अहिन झीन झीन लीखी है रे, और लिखिए जानते, बियाई गही मारे कुल जिलई होई गही मुड़वा। लइ लियो, साड़ी लइ लो, साया लइ लो, ब्लाउज लइ लो, पेटीकोट लइ लो, चड्ढी लइ लो, बंडी लइ लो, लेडीज का, लेडीज का, लेडीज का। अरे हे जीजी, अरे आओ चली, हवे देखो फेरी वाला आए हो, ये नरिया सहता दियाला है। आओ चलो चली, लइ लिया जा दू दू चार चार साड़ी। सिकहर टूटा बिलारी भागी, एक तो तहार मन नाई लागत रहा कान कोन मेर मुड़ खोदत रही, दूसरे बहाना पाए गयो। अरे जीजी, अब भतार गाड़िन कुल मेहररुए गमंग लइ ली है, तब अब निर्बिच्छन पैबू छटुआ। और जानते हो जीजी, फेरियन वालन से चोरौतो बनत है। अरे बड़े बड़े सवा रूम में जावी तो सीसी कैमरा लाग रहत है, तो वहाँ चोरौही लाग नाई रहत, कहत फोटो यहीं खींच उठत है। हाँ रे दखिनहिया, ई तो बात तो सही कहे। ऐसन करो ना, तई हम बाटी बाटी मेहरा मेहरा पलझाई बन्हन का, और त झटकत जाए, अपने सायबा ब्लाउज में खोसत चली जाए सड़िया। दुइ तीन ठौरा झटक लिए, चोराई लिए, तब बाद में बांट लिया जाए आधा। हाँ, हाँ, चलो चोराई ले जीजी। अरे जीजी, अरे ललको जीजी का लाई लियाओ। अरे उनका जुल्फिया उल्फिया देख के कुल दीवाना हो जाए, दीवाना। उन्हीं निहरिया कुल तो झटकत बनी। तब चल, चल बोलाई ले, चल, चल ललकी बोलाई ले, सही कहा थे। आओ जीजी हाली। अरे चल, चल बउरहिया पीछे में है, चल। हे हमके दुलहिन बनाला, नाहीं त दूसर केउ लइ जाई। हे या जवानिया को मौजो नहीं दूसर केउ उठाई। चली था दहिजरू फेरी लोग वालन का दीवाना बनाए बब्बा। और झटका बा साड़ी। ए फेरी वाले, कैसे दिहाव? अरे जैसे लेबू तैसे दिया। अरे अन्हन तो हमरो लोग से ज्यादा खिलाड़ी हैं रे। आ जीजी तो जैसे दिया तैसे लियाओ। आ भगबऊ रहिया तो कुछ नहीं समझत है। हे जीजी, कौने वर्ष से लेबू? अरे अगवा से लेबू कि पिछवा से हो? आओ, लिहे आओ, ले आओ, अगवे से लिया, पिछवा से काहे लिया? बैठ के कि ठाढ़े ठाढ़े? ठाढ़े ठाढ़े के ले पाई, बैठ के आओ। हे, बैठ जा कुल मिली रे, यहीं आपन देखाई दी, ले लिया जाई। हे मनई, तू तो बूढ़ा हो, हो बुढ़ौती तक बेचत हो। अरे खाली भवहिया के बरवा पाक गा है, मुड़ो के बरवा देखतू ना करिया है। अबहीं हम बेचित है, एक से एक गहकी लागत ही तोहरे लोग से सुन्नर सुन्नर। बस कुल गिना चुना 2-4 साल और दे पाइबो सबका। काव? अरे सड़िया और काव? हम तो सोचन कुछ और। हे मनई, ओसरी पारी देबो सबका कि एक्का लागे? पहले हम दे दी हो, तब तू दिहो। अगर तहार पसंद आएगा तो तुमसे ले लिहा, हमार पसंद आए तो हमसे ले लिहा। मर्दे एक्के के एक्का दियो, तीन तीन जनी ही, केहू क तू दियो, केहू क हम। हे जीजी, ई कुल का देवे के बात करत हो? बौरहियो नाहीं का सड़िया और काव? मने हाँ, साड़ी बेचत ह तो और का दी हाँ? हे जीजी, चोराइब कैसे? अब जब हम सट के देखे लागब, तब तो चोरा खोस लिहे हालिस। हे ललकी हे, तहूँ चोराई लिहे। हाँ, हाँ, ठीक है। घरे वरे होतू सब जनी तो वहीं खटियो पे उतारी तो दियत बनत। का कहत हो मनई? अरे कहा था खटियो पे दियत बनत। अब बादी में अगर बेचे बचे आए तो खटियो पे दिहो। अरे अच्छा दादा, हमरे लोग यह कहन कि अब चलो वहीं बगिया में ठाई है तो वहीं अपन पेड़े तरे बढ़िया आराम से बतुआ बतुआ ले लिया। ठीक है, ठीक, हमरे लोग फेरी वाले होई, चाहे जहाँ दे मारी था। लाओ देखाओ। केकर पहले देखबू? मतलब का तोहरे लोग मेहरात हो, कुछ समझ में ना आया था तब से। अरे तो कौन बेजा कहा था, जब साड़ी लइका बैठा गा है तो केकर पहले लेबू? लाओ जे अगवे बैठा है पहले नहीं ठिकाई, काहे से आगे है ना। हई देखो, हई हमरे हाथे में जौन साड़ी है पीला पीला, ई बनारसी छुई का है। ई रंग तोहरे ऊपर बहुत जमी, टमाटर जैसे गोल का गाल है ना, ऐसन मेहरारून के ऊपर खूब जमत है। और एकर ब्लाउज कटाई के सेबू तो कम नाई परी, हैवी से हैवी ब्लाउज बन जाई, हैवी साइज वालिन का पूरा बढ़िया ब्लाउज बनी। हे मनई, हाली बाली में पैसवा तो ना आइल हन, एक ठो चुम्मा पर दे देबो सड़िया। हे दखिनहिया, हम मनैया का पलझाई था बौरहिया, तो सड़िया झटकत जा। ठीक है, ठीक है जीजी, पलझाओ। सुनो, ई चुम्मा वाला तो यक्को साड़ी ना आइला है, यसे पहले केहू आज तक दिही नाई। अब अगली बार से राखो तो चुम्मा वाला साड़ी अलग से लई आई, तनी सस्ता। काहे से सड़िया कुल महंग है। हो देखो, तू बहुत होशियार ना बनो, चुम्मा दिया असली, असली मजा आई तुहाँ, और सड़िया देबो नकली। हे बाऊ, तोहरे दोनों जनी मन हिक दिए थू, हम का करी अकेल? हे आओ हो जुल्फी वाली, तू हमसे लइ लो। अकेल रहबू दियत ठिकाई बढ़िया से। ले जाए घुसुक के टारिया एक ठू। दही जरूर लोग बड़ा सयाना बनत है, ना जानते हैं लोग के कान काटे वाली होई हमरे लोग। हे मनई, यह क्रीम कलरवा और गुलबिहा वाला दियो तो। और सुनो मनई, पैसा ना आइला है। तब पैसा ना आइला हो, तब तो तोहरे लगे कुछ हइये ना आई है, तब कैसे दे दी? हे यार, लेकिन रहे दे, रहे दे, बहुत कुछ है, बहुत कुछ है, बहुत कुछ है तोहरे लोग के लगे। कई ठो चोराई रे? अरे जीजी, पलझाओ तू, अभी एक ठो खाली चोरा पाए। एक ठो वहू मनैया में से ले ली है। हाँ, हाँ। हे सुनो ई, तू तो बड़ी सुंदर ही हो। हाँ, तो जौन हमरे ऊपर नीक लागे, वह दे दो बिच्छा का। हरियर बांस गझिन पतिया, तहार कुनरू यस गाल नरम। हे मनई, हमरे मर्द परदेस रहा नाई, पैसवा है नाई हमरे। अरे तो बीच में मर्द कौन काम है, हम दियब तू लइ लियो। केतने? लाओ दूसर देखाओ। अगर लेक है तो तनिक दूरे बैठो, कुल देखाई दी। तो लेक ना है तो का करे सटी है? थोड़े दूर बैठो, बढ़िया से कुल फलकार के देखाई दी। हई देखो, हई पर्पल कलर साड़ी है, इहो बहुत जमी तोहरे ऊपर। हई ना, हई जौन सड़िया तुहे दिहन, ई रानी कलर और गुलाबी कलर में हई, तोहरे बहुत जमी। ई रपलर वाला कलरवा कितने में बैठी आई? अरे पहले कहे सीख लियो, पर्पल, लपरल नाई। अरे वह मने। ई बाऊ सीधे 1400 का साड़ी है, डिस्काउंट उस्काउंट लइके तुहाँ हम दे देबा 1000 में। काहे? डिस्काउंट नमक संतिया, ओसे बढ़ के तो चुमावा दिया भाई। ऊ बाऊ चुम्मा उम्मा उधार जानो, अगली बार आए तो चुम्मावा साड़ी लाइब जानियो, ई कुल महंगा ला है हम। हो तो तू बौरहा हो, यहाँ हिरउए कहाला है का चुम्मा तू हमका उधार दई दा, ओकरे बदले में है, ओकरे बदले में यूपी बिहार लइला, और यहाँ तू एक ठो साड़ी ना दे पावत हो। हे, तू तो हद से ज्यादा दूरे चली गई, उतने दूर से लेबू? तू ही तो कहो कि दूरे चलो। रहे दो, हम ही आए गए, कितने में? माल तहार हुआ और पूछत हो कितने में? अब तू आपन हाल जानो। देखो भाई, ई साड़ी है 1600 का, लेकिन हम तुहे 1200 मा दई दियब। काहे से कि तोहार मर्द है नाई घरे, तो दियक हम ही खाए। नाई बाऊ, तो 1200 ज्यादा है। एकर सुतवो नाई कोनो खास देखात है। भसकी जाई और बटुरी के चुतरिया तक आ जाई। तब आओ लगाना दूसर दई दी। आ तू देवैया है ये नाई हो, हउए देखो जेकर भवैया बरवा पाक केतना दे डारे दी जिज्जी का। हाँ देखो क्रीम कलर और गुलबिया में। चलो बाऊ काम भरे झटक उठा। हई देखो लाल कलर साड़ी है, तोहरे ऊपर बहुत जमी, गोरहर हो ना, लेकिन बाऊ एका जान लो 900 रुपये से 1 रुपया कम नाई करब, ई बहुत महंगी साड़ी है और हम पहले में दाम वाम छोड़ के तुहा बताई दिहन। अब तुरंत ही जुरुक पूत, पर ई लइका माँगो मूत, हियाँ हेतना सट्यान और साड़ी में एको रुपया नाहीं कम करिहैं। अरे तो खाली सटबे तो किहू है, और कुछ नाहीं ना मिला? और का मिली दहिजरू? इहे हम्मे दइ दे तू 500 मा, बस हम और कुछ नाहीं जानी जौन लिहे हई। नाहीं बाऊ, गरमाई के छटक के हत्ते भागिउ। आ जाओ मर्दे, गरमान होती तो काम बनत, गरमान कहाँ ही? ई बाऊ मेहररुए लीहैं उहाँ नाहीं हो, खाली जाल करत ही। चलो धरो उठाओ, टाइम बर्बाद होत है। लेवे वाला ठुरवावा होत है, उ चमकत है चम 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 चम, एन्हन लेवे वाली हुआ नाहीं। उहे कुल बाऊ हमहू के लागत है, ये धौंसा ऐसी मिली हो, हम कब से फंसाए ही। हे मनई, धौंसा ऐस कहो भर ना का, बता दीत, अपने भतारे कमाई खाई थे, तहार लिहा दिहा नाहीं। हलो, लइ जाओ आपन साड़ी, अइहैं हमरे भतरू कान कैठू लइ दीहैं। भाग जाओ ऐसे तोहरे लोग तो, सही बात है, खाली टाइम बर्बाद किहू। चल रे, चल रे, हे ललकी, अरे चल, काम भरे दखिनहिया चोराए लइ गई। ये दहिजरू लोग जानत रहे हमरे लोग खरीदब। हे, हे, कहाँ चली हो? एक जनी कहाँ गई? हे, मने एक जनी का कहूँ हमरे लोग बान्हे घूमी थे का? बहरा गई, उनके भीतर बड़े ज्वरे लाग रहा। बनाए रही घरा, केराव उबाले रही, उसी निका वका बनाए रही, कान का छोला चाट टिकिया बोले कुल, अब खाए ले ही अड़गा मकर था, तब से तीन दाईं दौरी दौरी गई बहरा। हाँ, केहू खगे मुँह ते नाई दीहैं। तो बड़ी बद्द मेहरारू ही हो कुल। चलो बाऊ, कुल लीहैं उहाँ ना, अपन धरो उठाओ निकरो। चल रे चल ललकी, अबे ठाड़े ना होस, भाग चल। अरे हो देखो, हो देखो, कस रपटाला जात ही दोनों मर्दे। हे, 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 कहाँ चलिउ? हमरे लोग का साड़ी कुछ कम लागत हो, हे, गाना लिया तब डोले हो। अच्छा, रुको, आई था, रुको। लियो, आओ, आओ दहिजरू तू, आओ नंगा झोरी लियो। और जतो साड़ी निकल गए, तो देख लियो ही कौन दशा तोहरे लोग का करब। बब्बा जोर जोर चिल्ला, गाँव गुहार लगाए कि देख लियो हमार कुल देखत रहा। हे ललकी, हमार नंगा झोरी लिहे तो तैं वीडियो बनाए लिहे, तोर लिहे तो हम। का होई हो मर्दवा सामी, तो उल्टे फंसाए उठा जाई। बाऊ इज्जत पानी यही में है कि अपन गठरी गुठरी बान्हो निकरो यहाँ से, नाई तो अगर मेहररुआ चक्कर मा पड़ जाबो ना तो घर बर्बाद होइ जाई, और घरे मार परी अपने मेहरारून से अलगे हमरे लोग के ऊपर। अरे मने मर्दे, हमरे में से दुइ तीन साड़ी कम देखात है। अरे यार, धरो उठाओ, चलो नाई बस ढेर कजा लिखा है आज। आओ, उठाओ, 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 लियो नंगा झोरिया। अरे जाओ, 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 नाई लिहे हू, नाई लिहे हू, एक्को नाई लिहे हू, जाओ। नाई लइ लियो ना, क्या कहा था ना लियो? अरे बाऊ, नाई लिया है, जबरदस्ती ना दियो। लपक चल, लपक चल ललकी हाली। हाँ जिज्जी। ये मर्दे ना कुछ कौनो दिही ना मुही हो, हम तो मुँह से उठन, हमार सड़िया आधा ज्यादा कम होइ गया हो। लियवे के चक्कर मा रहेव तो दई के बिलानेव नाई। अबहिम गनीमत है, भल मनसाहत है कि यहाँ से भाग लियो, नाई तो जनतेव नाई, वहाँ मेहरारू नाक ना हो तो गुह खाई लें। हाँ बाऊ, सुअर से कम नाई होती, जौन कहत हो सही कहत हो। चलो बाऊ, गठिया ली, जौने हाथ नौने साथ।